ए सुना। का भाई? हमें ले चला नैहरे। नैहरे? अबहीं 4 दिन तो भवा तू नैहरे गई रही है। का है तू रोज रोज नैहरे दौड़ी रहत ही? हमार अम्मा फोन के रही, मैं जरूरी बा नैहरे जाब। नैहरे वैहरे नहीं जाए, फुर्सत ना है ना। न लई जाबा? हाँ, ना लई जाबे। ठीक बा, न लई जा। कौनो टहल बूत करे के न कहो, रोज रोज नैहरन दौड़ी रहत ही। का जनी का पिछड़ा रहत है इनके। जब देखा तब इनका मौका कब्बो ना रहत, चाहे जब नैहरे जाए के हम कही थी तो इनका मौका ना रहत, हम चली जाब खुदे। हे, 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 कहाँ, कहाँ रे ई बैग वैग लइके? जात ही नैहरे। अबहीं जो मना किहे तोहका नैहरे ना जाए का है, तो तू डेरा डंडी उठा लिहू। जब तू ना लई जाबा, जाब ना। चलो चुप मार के घरे बैठो, कहूँ ना जाब। कहूँ ना जाब, हम जात ही। हम गए, हम जाए ना देब नैहरे। अरे हमहू दमाद के साथे फरार हो जाब, जात ही। रुक, रुक, रुक। अरे हम लई चलतन, तू खामखा परेशानी हो। नैहरे चलबो? तब का? चलो, चलो, कहूँ भाग के ना जाए दमाद के साथे, हम लई चलता। हम चले तो जाबे करते हैं। अरे मजाक करत रहन, चलो।